ये हुए भैया हो। के हो ना, हियाँ आओ तो बाबू। का बाबू? जय राम भैया, जय राम, जय राम। अरे भैया, तहीं स्कूलिया तक चले के रहा गउँवा वाले हो। चलो आओ देखी। देखी नाहीं। का यार, बा? देखो, वही लड़का आवत है, कहियो कहते खाए के मिला सरकरिया स्कूलिया म, कहियो कहते नाहीं, जौन मिड डे मील नाहीं है, राशन पानी जौन सरकार दियत है, हाँ। ये प्रधान और जौन मास्टर हैं, हाँ। स्कूलिया के, अपने गउँवा में जौन गउँवा वाले अपने हो, ये, हाँ, गोंडा में यहाँ जौन है नहीं, हाँ, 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 प्राइमरी स्कूलिया यार। है, है। ये यार बताई थे भैया, ये सरकरिया स्कूलिया वाले, ये सब जौन मिड डे मील, राशन पानी होते बाबू खा लेते हैं, लड़के हमार भूखा आवत हैं घरा, और फिर हुआँ तो होता है, हियाँ लदत हैं थरिया भर। अब हम का करी बताओ, जौने खातिर भेजे रहन कि चार अक्षर बढ़िया, और उल्टा सीधा कुल पढ़ावत हैं हो। का का पढ़ावत हैं? चली देखी तो। अनपढ़ तो ना है। यार, जब वो 1 से लेके 10 तक गिनती नाहीं जानत हैं, मास्टर? मास्टर नाहीं, लड़कवे सुनित है, और दुई का दुई नाहीं पढ़ा पाते, तो मास्टर जब पढ़िए ना, तो लड़को का जान पाए, जब पढ़ौते नाहीं मास्टर। खुला है स्कूल, आओ चली देखी। खुला नाहीं है। हाँ। चलो बताइए, आज हम मास्टरों के यहाँ घुआई दिया भाई। चलो, चलो। हाँ, देखी थे कौन में पढ़े लिखे घूमत है। चलो बताइए भैया। मास्टरों घाय जइहें। हाँ, कितना गंधात है स्कूलिया, लागत है कबो साफ सफाई मास्टर नाहीं करावत है। यह देखो, ई सरकारी स्कूल होय है। ई पढ़त ही। यहू पढ़ावत है माने। सरकारी स्कूल में है, भैंस बांधे घूमत हैं। आओ बताए, आज मास्टरों निहाल हो। यही का गांजा बाबू? यह बोरे बोरा मिड डे मील के राशन। वाह मास्टर, आज मास्टर वघा जे हैं। मास्टर वाकई मियाँ बीबी ना हो। मास्टर वाकई। चाहे दो ना हुए बताई। तनी खड़िया मिट्टी खोता लाओ तो। ला। ले मास्टर साहब, लियो, लियो, लियो। अब बैठ जाओ तू इज्जत से यार, बैठो। आज का पढ़ेबे तो लोग का हम? छोटा बड़ा। ना है, दोय का दोय, लेकिन पहले डेट डारे के बाद। तो शुरू करी थे, सबका साथ हम पढ़े थे। हाँ, हाँ। दोय का दोय। दोय का दोय। दो दूनी पाँच। दो दूनी पाँच। दो तिया छः। दो तिया छः। दो सते 15। दो सते 15। दो नवा 18। दो नवा 18। दो दोहयम 30। दो दोहयम 30। तीन का तीन। तीन का तीन। तीन दूनी पाँच। तीन दूनी पाँच। तीन त्रिका सात। तीन त्रिका सात। तीन दोहयम 13। तीन दोहयम 13। तीन नवा 28। तीन नवा 28। तीन दोहयम 40। तीन दोहयम 45। ए मास्टर, मुंशी जी हो? का हो भैया, के हो? यहाँ बताई, लड़के, यहाँ। तो लोग हल्ला गिद्दी ना मचाओ, शांति से बैठ के पढ़ो लिखो। ठीक है गुरुजी। और हम आइत है। ठीक, ठीक। और जौन पढ़ाए ओका सुनबो करब। इधर आओ। इधर आओ, बताओ। गुलशन, आए गए ना भैया, आए गए ना, तू परेशान ना हो। ई बताओ, का ई लड़कवा हमार जौन है, हाँ? ई मने 2 से लेकर 10 तक पहाड़ा नाहीं जानत है। लड़का तोहार पढ़े में बहुत होशियार है। पढ़त है कि सारा दिना यह गोली, यह गुल्ली चंपा धइ के। तो हम हियाँ से पढ़ाई लिखाई के भेजी थे घर, तोहरो तो कुछ जिम्मेदारी बनत है कि लड़को देखी घरा। नहीं, बताओ, जौन रसनवा पनिया आवत है सरकार के तरफ से मिड डे मील वाला, उ कुल कहाँ जात है? ई पहुँचत है कटोरा लेके हुआँ पीटत है कि लाओ बप्पा खाए, लाओ बप्पा खाए, तो हियाँ काहे नहीं बनवावत हो? लड़के एकदम खाए पी के फिट होके हियाँ जात हैं। हम कही थे भैया 2 से लेके और 10 तक पहाड़ा इनसे सुन लियो, तू सुनवाई दो, तो हम कही जब ये एक दिन गिना हम देखे नहीं इनका। हम? हाँ। अरे हम कुल करे हन। 12वा पास। हाँ, 12वा 13वा कुल पास हन हम। 12वा पास है। 12वा पास है। जैसे जा, 12वा पास है। 13वा में पास हन हम। पढ़े हो चाहे लिखे हो, 12वा हो, इंटर हो, बीओ, हमसे मतलब नहीं। लड़कवा हमार का पढ़ाओ तो एका का पढ़त है, पहले का बताओ। लड़कवा का पहाड़ा का याद है, सब हम सुनाए है, का पढ़ाई के बताए है। नहीं तो बताए है? हाँ। दुई तिहाई कितना भा? दुई तिहाई पाँच। वाह, लो लिलरियो पास होइगा। 12वा पास है रहा, लिलरियो होइगा। दुई तिहाई कितना? दुई तिहाई पूछो है? हाँ। तो दुई तिहाई छः और का? पाँच और छः। अरे! एक चक्कर पाँच, एक चक्कर छः। अरे सुने में थोड़े गड़बड़ होइगा, हम यानी कि दूसर पूछो है। अच्छा। हाँ, और का? ठीक है, तो एक काम करो। बताओ कौन का लड़कन का? नहीं, तू चलो कोनो बहाने दुई के पहाड़ा सुनाई दो हमें मास्टर साहब, हम जानी तू बहुत ज्यादा स्मार्ट हो। दुई के पहाड़ा? हाँ। अरे हमें बहुत दूर तक पहाड़ा याद है। दुई का तू सुनाओ, दूर तक ना जाओ। बस दुई के? हाँ। तो रुको। लागत है, बताओ तू, बताओ, बताई नहीं, आज हम प्रधान हियाँ बिना शिकायत किया तो छोड़ब ना। तो किताब उताब लेके पढ़ाई कैसे पढ़ाइबो तू? तुम्हें कैसे पढ़ाइबे हम? बहानाबाजी, हमें पढ़ावे के नहीं है। हाँ। तू हमें सुनाओ तो बताई। यहाँ भैया, यहाँ, यहाँ। आ भैया। तो 1 से लेके 10 तक गिनती सुनाओ तो। 1, 3, 4, 6, 8। सुनो। अरे, यही पढ़ाए नहीं तुम्हें हम। 1 के बाद 3 कहत है लड़का, 1 के बाद 2 होते कि 3 होते बच्चे? 3। लियो, 1 के बाद 3। यह तुम्हें पढ़ाएन है? हाँ। हाँ? मने बप्पा तू अपने देख लियो तो बप्पा वाली बतवाबो। नहीं, मने तुहसे हमार कोनो दुश्मनी है? ई बताओ, राशन पानी बनत है, खाना बनत है स्कूल में कि नहीं बनत है? बनत है। कहियो बनत है, कहियो नहीं बनत है ना? ना। देख लियो, कहियो बनत है, कहियो नहीं बनत है। तो मान लिया, कहियो बनावे वाली ना आवे, तब हम बनाई चली बैठ के कि पढ़ाई लड़कन का? एक बात का जान लो, जितना मिड डे मील के राशन तू खाए बैठा हो ना, और जब अपना पढ़े लिखे नाहीं हो, तो हमरे लड़कवा काहे भविष्य बर्बाद करत हो, का बताओ? अरे, हम एकदम पढ़े लिखे पास हन। पास हैं, आए हैं, पास हैं। कौनो बात नहीं, लड़के, हियाँ। हाँ भैया। ये बताओ, रोजे मिड डे मील के खाना बनत है? नहीं। बताएन कहियो बनावे वाली ना है, तब का करी हम? कहियो का, हफ्ता में यहाँ 4-5 दिन बनते ना है, 2 दिन बनत है। वाह लियो, वो बनाने वाली नहीं अरे, अब हमार पढ़ावे के जिम्मेदारी कि खाना बनाई खवाई लड़कन का, बताओ। एक बात जान लो मुंशी जी, अगर आज के बाद स्कूल में खाना कहियो लड़के शिकायत किन कि नाई बनत है, तब एका जान लियो कि तब तू हमरे गाँव में पढ़ावे ना आयो, एका जान लियो। अब जौन 2 दूनी 4, 2 तियाई 6 का पहाड़ा तुका नाई याद है, एका तू जान लियो, एका शिकायत हम ना कहेन तो तू किहो, हम प्रधान से कहब, जौन जोर सिफारिश से आइ गयो है हियाँ ना, जब भैया घूस दे दे लगी है, तब का होई? घूस दे के तो पढ़े हैं। अरे, पढ़ के आए ना, वो हमें पता चल गया कितना पढ़े लिखे हो, जानते हो? बहुत दूर पढ़ के आए ना, हियाँ से नाहीं पढ़ा हम होई। एक बात का जान लो मास्टर साहब, का भा? अगर आज के बाद लड़के कोनो शिकायत किहिन कि खाए के नाहीं मिला, मिड डे मील के भोजन नाहीं मिला, तो का जान लो कि तब हमसे जौन होई सपरी तो हम करब शिकायत। अब खाना पीने के मास्टर के थोड़ी जिम्मेदारी होत है, मास्टर तो पढ़ावत है। साहब, एका सुन लियो। का भा? ई जौन बोरे बोरा राशन भरे रखे हो मिड डे मील वाला ना, लड़कन का बनवावत खवावत नाहीं हो, एका निकार के और डेली लड़कन का खाना मिले के चाही। अब ई का होय? ई कौन चीज होय? पढ़ावत है इहो का। भैंस तो है, और का हो, चिन्हत नहीं हो? नहीं तो मने स्कूल में तू भैंस बांध दिया बो। अरे अब हो एक जन के बांध गए तब कहाँ जाई, फांसी लगाई दी उन्हें। एक बात जान लो, आज के बाद ये भैंस बहिरे बंधवाओ, जान पाओ स्कूल। एक बार कहा तो कि पढ़ा बनवाओ, भैंस बंधाओ, तो पढ़ाई की इहे कुल करी हम। तो तोहार जिम्मेदारी, सरकार कौनो चीज की तनख्वाह दियत है तुमका? हमार जिम्मेदारी लड़कन का पढ़ावे के खाली। अच्छा। और का? और मना हो जे गाय भैंस बांध दिया, कोनो जिम्मेदारी नहीं। कोई बांध गया तब कहाँ जाई हम, का कह डरी? हम कुछ नहीं जानित है, लड़का हमार 2 के पहाड़ा नहीं जानत है। यका सही से पढ़ाओ के तो पढ़ाओ, और ना पढ़ाओ के होए तो वह बता दो, हम तोहार शिकायत बिना प्रधान से किहा छोड़ब नहीं। बोरे बोरा मिड डे मील के जौन राशन खाए बैठा हो, समझ गयो? अरे लड़का तोहार एकदम ऐसा पढ़ा देब ना कि एक्के बाजी में पास सब। जवन जवन गारी दिया थे जाते हुआ गाँव में यहाँ कि अब सुन लेबो, अब की तो कह दे कि मास्टर के यहाँ कहा वही मेर। अरे नाही, तो लड़का गारी तो गाँव में सीखत है, यहाँ तो खाली हम पढ़ाई थे बढ़िया। पढ़ावत है, वो का 2 के पहाड़ा नहीं जानता, पढ़ावत है। जानत हो कहाँ से पढ़ के आयन है? छोटा बड़ा जानत हम जानित है तू कहाँ रहत हो, का पढ़ियो, का नहीं। और गोंडा कहूँ मुल्तान में नहीं, हम जानित है तू गोंडा से। एलबीएस से पढ़ के आयन है। गोंडा एलबीएस से पढ़ के आए है, एलबीएस में पढ़त है। 13वां 14वां कुल पास केने तब यहाँ आयन है, ऐसे फ्री में ना आयन है। तू चाहे जौन पढ़े हो, कुल मिला के चल भैया बैठ। बैठो लड़के तो लोग। कुल मिला के का सुन लियो। बैठो, हल्ला गिद्दिर ना करो, आई थे। लड़कियन का पढ़ावे को तो सही से पढ़ाओ। हाँ। और नहीं तो फिर एका जान लो कि हम प्रधान से बिना शिकायत किया मास्टर साहब से करूँ। प्रधान में काहे तो लोग फंसा? हम प्रधान से काहे नहीं फंसा? जब प्रधान के अंडर में सारा स्कूल है, गाँव है, तो काहे नहीं फंसा है? नहीं, प्रधान उधान के बारे में ना फंसो, लड़कियन का पढ़ाई लिखाई करइबे अब हम। ठीक है, और हाँ। चलो भैया, अब सी बार माफ कर दियो। अब हुआ समाज में मास्टर साहब बस अतने कही, तब जान लो मुंशी जी हो, जैसे हमरे लड़का गुरु, तैसे हमार गुरु, जैसे वोके मास्टर, तैसे हमार मास्टर। ठीक है, ठीक है, अतना तो हुआ करत है, लड़के हुए, कहाँ उनका हम कौन में पढ़ा दी, लड़कियाँ हुए, जिंदगी बर्बाद किया लड़कन के रखे जे तो 2 तिहाई जब 5 कहते हैं, 2 तिहाई 5। हेलो दोस्तों, नमस्कार। कैसे हैं आप सब? उम्मीद करता हूं कि आप सब ठीक ठाक होंगे। दोस्तों, मैं आपको बता दूं कि मैं कोई बहुत बड़ा कलाकार नहीं हूं, केवल आप लोगों के प्यार की वजह से मैं आगे बढ़ रहा हूं। क्योंकि दोस्तों, जब मैं अपने चैनल पर वीडियो डालता हूं, आप मेरे वीडियो को देखते हैं, पसंद करते हैं, वीडियो को शेयर लाइक करते हैं और चैनल को सब्सक्राइब करते हैं, तब मुझे आगे बढ़ने में सहयोग मिलता है, क्योंकि दोस्तों, आप जानते होंगे कि बिना आप लोगों के सहयोग के मैं आगे नहीं बढ़ सकता हूं। तो इसी तरह से अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखिए। दोस्तों, मैं आपसे वादा करता हूं कि आने वाले समय में मैं आप लोगों के लिए और भी अच्छे अच्छे वीडियो लेकर के आऊंगा। तो प्लीज, अगर आप नए मेहमान हैं तो इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। एक बार सब्सक्राइब हो जाने के बाद में बगल के बेल के आइकन पे जरूर क्लिक करिए। इससे ये होगा कि जो भी वीडियो मैं इस चैनल पर डालूंगा, उसकी जानकारी आप लोगों तक तुरंत पहुंच जाएगी। तो दोस्तों, इसी वादे के साथ कि जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मजेदार वीडियो के साथ में, तब तक अपने दोस्त कमलेश को इजाजत दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।